ताड़ वाली ताड़ी दे, खजूर वाली कम, ताड़ी पिया राजा जी बीमारी होई कम। ए भाई वाह। का भैया? कहाँ? जात है ताड़े के पेड़े पर से ताड़ी उतारे हो। भाई, बिना दवाई नाहीं पियाए देबे? बिना दवाई नाहीं पियाइब, लेकिन 100 रुपया लीटर लेब हम। इतना महंग काहे भाई? अरे भैया, दवाई ना डालब, दवैया वाला रेटवा लेब तोहसे। दवैया वाला रेटवा लेबे? और का? कुछ कम कइ ले भाईवा। चला अच्छा, 10 रुपया कम दे दे, अब चला थी जहाँ पियाई ला, वहीं उतार के लेके आई, वहीं पी ले। ठीक बा भैया, आई। ठीक बाबा। राजा जी हमार नहीं माना। का हो, ताड़ी उतारे जात है? हाँ, उतारे जात है। तुरंत उतार के हमें ही पियावा। अरे भैया, यहाँ ना पियाए पाई, वहीं पेड़वा के नीचे लइके चलते, वहीं आवा, वहीं पियाए देब। मारा सारा एक तमाचा बस आयो या बा। हमरे ताड़े पर से ताड़ी उतारत है और हमें ही ना पियावत है। अरे भैया, ऐसन काहे कहा था, तुम्हें पैसा ना दे तड़िया का हम? ओकर मतलब ना बाटे, हम ही पियब। वहीं आवा भैया, वहीं पियाए देत है। ये पियबे कि ना तैं? ठीक हो, अच्छा बैठा, उतार के लेके आओ तो पियावत है। जो उतार जल्दी से। रोज सरऊ तू हमरी के यहाँ आवेला, फ्री में ताड़ी पिएला, वो ताजी ताजी, आज तो हम पियाई बढ़िया से, रुका। उतार भाई ना, अब हमें ताजी ताजी पियाओ। ला पी ला, नमकीनियो खाबा? नाही, खाली ताड़ी पियाओ। ठीक, अच्छा। ला पिया। आज बहुत बढ़िया तो ताड़ी हमें पियाए बाटे। और पियाए? नाही, बस कर, ज्यादा ना पी पाइब हम। लावा पैसा तो 7 लीटर होई है। पैसा कैसे पैसा देबे? तड़िया पैसा ना देबे? मारा दो तमाचा बस सही हो जाबे। ले भाग ये ताड़ी अपन। ताड़ी पैसा नहीं है। चला तोहरे क्षेत्र में आई जिंदा पैसा। का भैया, तोके हम कब से गोरत है, ये बहिन का आवत है? अरे भैया, का करी, जौने पेड़वा पर से तड़िया उतारे थे, समय लगे उतारे, वहीं आई पेड़वा वाले मालिक, उन्हों मर्दा पिए लगन, पिए पिए 7 लीटर पी गए, पैसा 1 रुपया हमार देबे न करेन। कवन सरवा रहा, बिना तोके पैसा दे ताड़ी पी के चला गए, त परदेसी आदमी है, कम से कम सारे पैसा देवे के चाहत रहा ओके। भैया ना देन त का करी? चल लाओ, हमें पियाओ, एक गिलास और पियाओ। ले भैया पिया। आज के बाद जे सास तो बिना पैसा दे ताड़ी पिए, ओकरे घरे चल के ओकरे गांड में गोली मारब, त खाली हमें बताए दे बस। ठीक भैया, जे पैसा ना दे हम तुरंते तोहे आई बताइब। ठीक हो। 10 लीटर तोहार होई है भैया ना? ये भी पी गए 10 और लीटर। पियाओ 10 लीटर। 10 लीटर पीते कहे ला पिया? कुल तोहार 2000 रुपया भयल भैया ने। अच्छा चलत हई। पैसवा दे जा। करे सारे, हम तोसी कहे, जहाँ तोर पैसा बची ते हमें बताए, निकलवा देते, हम ही पैसा मांगत है। ए ताड़ी वाले। का चाचा? रोज हमरे पेड़े के नीचे बैठ के ताड़ी बेचत है, लाओ 500 रुपया निकाला। अरे चाचा, तोहरे गाँव में जितना जनी ताड़ी पिए तन का पैसा देते ना। यही भैया 2000 के ताड़ी पी गए, कहा तन जहाँ तोहर पैसा बचल नहीं, बताए हम निकलवाए देब। ई सार का निकलवाए दे, ई तो गाँव सबसे बड़ा लुहेड़ा हो, अपने ना दे पाई, ई दूसरे के निकलवाई। अरे चाचा, तब तो हम बर्बाद हो जाए, तोहरे गाँव ताड़ी दुकान लगाए के। हम चला जाती चाचा, हाथ जोड़ दी, हमरे बस के ना ताड़ी बेचब। हमार पैसवा दे जा, चला काहे न जाते हैं? हे इला तोहू पी जा, हम बेचबे न करब, हेला। लग जाओ यहाँ अपन केहू पियाया, चूतिया नहीं तो 5 दिन से ताड़ी बेचत हन बैठ के।